बेचवाइ देते हैं हमार भैंस, मेहरारू अलगे करकट किहे बा। कहत रहेन भैंसिया लाव नहवाई दी, और जौन दीपावली के दिना कजरा पारे रहे, कजरा लाव लगाई दी। आज तो बहुत अच्छा ही लग गया बा, काहे? लगाओ जल्दी जल्दी। अब कौन लगाई? आओ टाइट लगाओ, कौन मेर लगाओ थे? तो इतना इतना लगइबे, दिना भर पूरा काटे, सुबेरे से काटो, गेड़ा काटो, जाए को खेते में गन्ना काट के गेड़ा छिरो, और ओकरे बाद तू लगाओ कि ये हमारे पता जैसे जैसे पहाड़ और खाना वाना बनाए के रखे रहे, तो नहीं कहबो। हाँ, खाना में तो वही रहे वो बेटा, हमें पता है। खाना में वही रहे, तब तो ट्रैक्टरवा मंगवाए, खिंचवाए, नहीं तो निकले तो। लगाओ, तेज लगाओ। हाँ, भैंस भुखान बा, ओकरे बाद भैंस जौन है। बनाए तो बहुत हम दिमाग बनाओ। बताइए थोड़ा। अब काट नहीं पावत है जल्दी। लगा, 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 जल्दी, जल्दी। टाइट लगा। और टाइट लगा। हाँ, धर, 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 पूरा बोझवा दे दे। एक तो काटत काटत थकी गया है, अब तो लगावत ना है ढंग से, ठीक है? और हमका है कचाए, ठीक है? तोरे कामे से और तोरे ये करनी से, एक तो भैंस जौन है, एक भैंस से एकदम कचाई गया है, भैंस रुकत नाई बाटे, चार चार दाईं सीमन डलाए भैन, अब हमार जीव कहत बा एका बेच दी। भैंसे तो जलनिए होत बात तोहरे। फिर बोलिस। का फिर बोलेन? बेच दियो, जान। खाली खनवे तो बनावत रहत है तैं। नहीं, हमरे रहते हुए भैंसे बेच दियो, तो देख लियो हम। आज अगर आई गए ना। अपने अम्मा के यहाँ से लेके आए रहन। अरे अपने अम्मा के यहाँ से लाओ, चाहे बप्पा के यहाँ से लाओ, आज अगर कौनो ग्राहक आई गए तो आज हम बेच देबो न। हमें बेच दो तो देखब तुहो का। दरुआ के दाम दी, दरुए बेच दिए। अब रहे दो काटे के, चलो भैंसे ना हुआ। हमहू थकी गए, नहीं तो से कहे वाला रहन। अब एका रहे दे, अल्लाह भैंसिया के हौदिया भिड़ाई दिया जाए। जाओ पहले नहवाई दो, तो हम जाई। और ओकरे बाद जौन है, भैंसिया नहवाए हुआए, खियाए हुआए के काजर वाजर लगाई दी ओका। ना हो तो ला मरकहवा लाली लगाई दी। लगाई दी। जौने सारे आवे कोनो खरीदे वाले ना, देखते घरी मोहित होइ जाए, खट दे लेके जाए। अइसन है, तोर मम्मी जौन है खाना बनावत बनावत उकर जाती, अकताई जाती, हाँ। और दिन भर हम गेड़ा पाती काटी जाई हैं, इहो जौन है मशीनियो चलाई, हाँ। यक्को मनई आइ जात अगर ना, तो भैंसिया बेच दी, जाने। लेकिन अपने अम्मा से बताए ना कि भैंसिया बेचे के कहत रही, ठीक है? नमस्कार, नमस्कार। अरे परवाना भैया, का हाल बा यार? और बढ़िया बा, का हाल? बड़ा परेशान। अरे यार, हम बहुत परेशान होइ गए, एकदम वो भी का है। काहे हो? एक ठो हमरे भैंस बा, हाँ। और ला कुर्सी ले आओ तो लाओ, इन्हें बैठाओ। और भैंसिया यार, जैसन बा, देखो, आपन समझ के तुम्हें बताई देता है। हाँ। हाँ? हाँ। भैंसिया हमार जौन है, गाभिन बा नाई, और नौ दाई सीमन डराए भैन। हाँ। लेकिन यार, रुकते नहीं बा, तो हम ई सोचत है ना कि यार, बेचवाई देते हो तो मजा आ जात है वहाँ। तो ठाक। वहाँ एक सिगरेट खड़े पियाई। चलो तो डन। हाँ, अरे यार, पर एका जाने रहो, हाँ। भैंसिया ठाठ बे, खाली तोहे पता बा, हमें पता बा। हाँ, हाँ, हाँ। उन्हन के ना पता चला। नहीं, बिल्कुल ना यार, तब्बे तो बेच मिली। और जाइत बा, अब भैया संपर्क करके भेजे, भैंसिया के नहवा हुआ के एकदम टकाटक अरे, अब हम ओका लाली काजर कुल लगाई दी। और हिसाब से बतवा लियो, हाँ। और कुछ कमीशन हो हमारा दे दियो। सिगरेटवा बड़का पियाई देब यार, हुक्का वाला। ठीक। हाँ। चलो। चिंता ना किहो। ठीक है। बिकाए के बाद तुहूँ पियो तब्बे जानो, सिगरेट का तुहूँ खम्हा पियाई, घबराओ ना। आज तो खैर मिल गई परवाना, उनसे कहि दिहन है, अब किए जाने जुगाड़ पानी कहि के। रुक, जल्दिया ना, नहीं, आजे तोका बेचब, आजे। शराबे दे देब, शराबे पे। ऐसा ही शराबो नाहीं पिए के मिलत बाय तोरे चक्कर में। दिन भर, दिन भर सारे गेड़ा काटत बीत जाए, संझक खियावत बीत जाए। अब परवाना पता नहीं कहाँ रह गए। हाँ, जल्दी उसे बेचवाई देते हैं। हमार भैंस मेहरारू अलगे करकच की। ये देखी सुनाई, भैंस क्यों नहीं देखी? चुप रहे के बताए ना। ए अंजलि के मम्मी, आओ, आओ, चल भैंसिया के तनी नहवाई दे तो। और तनी जौन दीपावली हम कजरा जगाए रहे, वो कजरा लिहे आओ, लगाई दे तो। कहत रहेन भैंसिया लाओ नहवाई दी, और जौन दीपावली के दिना कजरा पारे रहे, कजरा लाओ लगाई दी। आज तो बहुत अकतई लग गया बा, काहे? अरे आज भैंसिया खम्मा खुश खुश सुन्नर देखाए लागे। अच्छा। हाँ। अबे तक ना परवाह रहा। अरे 2 महीना बाद दूध दी। चलो तब। हाँ, चल, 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 चल। हाँ, चल, चल, जल्दी चल भाई, जल्दी तनी नहवा फटाफट। हाँ, फटाफट नहवाए दे और जल्दी जल्दी काजल लगाए दे। हाँ। चलो, हम पनिया डाली तो नहवाओ। हाँ, ले, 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 ले। ते डार, हम नहवाए दे एकदम फटाफट रगड़, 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 रगड़ के, हाँ। रुक जाओ, एकदम मार हुआ ना, ठीक है? अरे, हम सोचे थे जल्दी नहाए ले, भैंसिया सुन्नर होई जाए। कपड़ों तो भीग जाए। कौन कपड़वा? कौन कपड़ा? अरे, भैंसिया से महंग तोहार कपड़वा बा, तो का करती? बिहान हम कपड़ा खरीद देब, साड़ी खरीद देब, साड़ा खरीद देब। चलो, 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 रगड़ो, हम नहवाओ। हाँ, चमके तो लाग, वाह। जल्दी कर, जल्दी कर। सबना ले आओ। सबना कहाँ धरे है? वहीं बाटे घर में। घर में बा? ए अंजलि, तनी सबुना ले आओ तो। जौन उ खरीदे रहेन वही दिना। रुक जा, तब तक खरहरा मार दी एकदम। ये किसको लेके नहवाओ? अरे, ई खरहरा हो रे। वही दवाई तू मर जाओ। ए हरियन से नहवाओ। ला, खरहरा रगड़ दी एकदम। हे, एक काम करना। हाँ। हम नहवाए भैन ना, जाते उ ले आओ कजरा, जौन दीपावली में जगाई गए रहा। जा, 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 जा। सुन। का? इतना रातों दिन हमरे लोग मेहनत कई जात है, एका खियावे पियावे में, घास काटी, भूसा काटी, एन तेन करी। हाँ। और नौ नौ दाई एका भैंसुआई के तो गभिने नाहीं होती बा। यक्का जौन है, हम सोचित है दिया जाए बेच, जानत है, तो छोट का लड़िका है। हम बेच के नाहीं दिया। बे, तो पागल है, वो तो बड़ी बिटिया है, वो बहन दूध जनबे की, दूध उज्जर होत है, लाल होत है, पियर होत है, गोरहर होत है, सफेद होत है, कैसन होत है, ठीक है? हाँ। तो सुन, परवाना भैया से कलिया बतिया किहन है, तो यका गाभिन कह दिया जाए। और देखे भुलाए ना, तेहू कहे गाभिन, हमहू कहब गाभिन है। अब कह दिए 7 महीना गाभिन है। परवाना भैया कहत रहिन, कह दियो 7 महीना गाभिन है, 2 महीना पिछड़ी है, तो 2 महीना पिछड़ी बताई के बेच लिया अब हमरे लोग। हाँ, कम से कम बेचा 60,000 के, गाभिने के रेट लगाई के। ठीक। अब ओकरे बाद जब बेचा जाई तो लावा जाई लगियन भैंस जौन हाँ, दूध। लगियन भैंस लई आओ, हाँ। हाँ, बिटिया तो कम से कम। हाँ, वही में नहावा जाई। तेहू दुबरान चली जाते, हमरो देख पेटवा नीचे होत चला जात बा दिन दिन साथ। सही में बहुत दुबराए जात। बहुत दुबराई गए ना, अपने झिनकनी दुबराई गए, उससे अच्छा है ना लगियन लावा जाई। हाँ, ठीक बा। ठीक है? उन्हें बुला लेना परवाना भैया का। अब आवत हुई हैं, कहे न उनसे, चल, चल जल्दी एका लई चल, अब के जाने आउते हुए। चाचा, परवाना भैया आ गयो यार। हाँ, आ गए घर, आइए वो भैया। हाँ, ये घर आओ, चलो भैंसिया देख लो, जमा आ गयो, हाँ, चाचा, चलो, आ गयो, चलो, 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 चलो भैया, चलो। देखो, ए भैया, ई बताए दो पहले। भैंसिया मने ठीक ठाक बा यार, हमरे दूधे के बहुत काम बा यार। बड़ा अच्छा ना बा। हाँ, तो हमर दूधे के बहुत काम बा भाई, यार। देखो, भैंस लेत हई, दूधे करती, लड़का खियावे। हमार जिम्मेदारी है, टेंशन तनको ना लो। हाँ, भैंस में शिकायत रही, हमरे घरे बांध दियो 3 महीना बाद। चलो, तो ठीक। तोहरे विश्वास के ऊपर हम चल के खरीदे, जान लियो। हाँ। चलो भाई। देखा जाए। लेट कह के आए हो तो हम का करी? अरे तो भाई, ये जानकारी नहीं रहा ना। अब तू ना बताए होते तो कहाँ हम आई पाई? अब बताए हो तो कहाँ तो मिल गयो जल्दी। हाँ। अरे भैया, आपके भाई बहुत बढ़िया बढ़िया भैंस खरीदवावत। हाँ। हाँ। मतलब ई तो नहीं, मतलब बढ़िया भैंसिया बा ना? नहीं, नहीं, अब चलो देखा जाए तबे बता जाए ना, देखा भाई तबे हमरे लोग ले। हाँ। हाँ। चलो ठीक है। तो का भैया? हाँ, नमस्कार, नमस्कार। आइ गए बाबू, तनी आइ गए, भैया दिखाई दो सबके। भैया नमस्कार। भैया नमस्ते। नमस्कार, चाचा, आपके भैंस दिखाओ है? हाँ, हमरे ही भैंस। बैठ जाओ बाबू, आप कुर्सी पे बैठ जाओ। बैठो, बैठो बाबू, बैठो। परवाना भाई ने हमको बताया तो हम लोग आ गए भाई साहब का खरीदने। अरे ठीक बा, ठीक बा, बैठो भैया। अरे चार भैंस जो हमें तो परवाना भैया कल यहाँ मिला रहीन हमसे। हाँ। तो मिलिन तो असल में हमरे जौन है परेशानी बा। हाँ। जौन है बियाह परा बा हमरे जौन है नानी के, नाना के, नाना के, मौसी के, बुआ के, फूफा के, चाची के, चाचा के। अच्छा, तू यार इतना बड़ा न्योता इतना बड़ा तोहरे नात बात है? हमरे असल में नात बात बड़ा लंबा लंबा है। हाँ। नानी के नाना के नाना के नानी, नाना के नानी, नानी के नाना, चाची के लड़िका। हाँ, चाची के चाचा के लड़िका। हमरे सब तो इतना केउ बड़ा हइये ना। बहुत दयालु मनई। इनके जौन पूर्वज में रात नु मरतिन नाहीं, सीधा अमर होइ जात। अमर होइ जात है। जानकारी। अच्छा, ये बता यार। अच्छा, पॉइंट पर आओ पहले। भैंसिया सिंगिया का तो नहीं बा? बा यार, परवाना भैया बताए, ये मुर्रा हुए, देसी मुर्रा। यार, ये तो नहीं बताए रही हमको यार। तो नहीं बताए ना, हम थनहा बताए रहे। थनहा तो बड़ा हइये है। अच्छा, अच्छा। थनहा में कम से कम 20 लीटर दूध निकली। 20 लीटर? हाँ, संझा और सुबेरे। बड़ा बढ़िया भाई। तो अरे भैया, ई चूतिया बनावत है। ओ, मेन बात भैंसिया अभी 7 महीने गाभिन है तो दूध कहाँ से दी? सब काहे झूठ बोलत है भैया? परवाना भैया, ओकर महतरिया दुधवा देत रही, 20 लीटर संझा। ओकर महतरिया देत रही, हमें तो चौंकाई दियो तो वैसे। हाँ, हाँ। नहीं, ई तो 7 महीना गाभिन है। अच्छा, अच्छा। चलो देख लियो भाई। अरे, तो दिखाओ यार। पहले भैंस देखो, तब बात करो। तू ही भैंस देख भाई यार, एक ठो एका लिए तो एक ठो कहूँ ले। ओ, एक ठो हमरे चाची के चाचा के लौंडवा के, उनका जौन भैंस पैदा बा, उनके बा। अच्छा, ठीक, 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 चलो भैंसिया दिखाओ। भैंसिया ये हुए, देखो, देखो सिंगिया, सिंगिया बताओ तो ना, इधर मुर्रा वाला सिंग हुए। हाँ, हो, सही कहा। और हाँ यार, भैंसिया तो ऐसे तार बहुत बढ़िया बा। और कानो भैंसिया बहुत बढ़िया बा। ऊपर बात हो रही है। दूपर देखो। सीधा है भाई। बहुत सीधी भैंस बा। सीधा है। और एकर कान देखो, राजस्थानी हो भैया। अच्छा, तो ऐसा है, भैंस तो हमको पसंद है। हाँ। टकटकउआ जात हुआ। हाँ। अभी जात वात हमने का पता है कि कौन आदमी है। मारत नहीं, लेकिन ये है, दाँव पाई तो चबाए सकत ही। अच्छा, दाँव पाई तो चबाई ली। हाँ। यार, बड़ा अरे यार, कोयरवा चबात। अरे, तो जतिया अलग है, देसी टकटकउआ जात। हम तो कही हमरे सबका चबाई ली। बा, ये देखा तो परवाना भैया, कौन मेरे लोग भैंस रखे हैं यार। तो देख। अगर वो छुई ली, थना छुई ली, थना वना तो यार देखाते नहीं बस थना। ए चाचा, ये लोग का नाई लावे के चाही, ये लोग कुछ ना जान पावत रहे हो ना? हाँ। हाँ, तो अभी बताओ यार। आओ, आओ। बहुत अच्छा भैंस, भैया, बैठो। बहुत अच्छा भैंस भाई। नहीं, नहीं, चाचा, परवाना भाई, तू बैठो, तू बैठो यार। बैठो, बैठो। तू यार, अगुआ और ना, ठीक है, ठीक है। और सुनो, तनका दमवा कमे लगवाओ यार। अरे, वो तो टेंशन ना लो, दमवा में नहीं बिगड़ी। ए, दमवा बताओ भैया। दाम बिना बिल्कुल नहीं बिगड़ी। हमरे यहाँ जे जे खरीदे आवत है, दामे करती बात बजबन कर। हाँ, तो भैंस के दाम बताओ, हम भैंस एक का दाम बताई? हाँ, एक दाम बताइए। यार, जौन पट सध जाए, और हमहू लेके चला। सही दाम बताए भैया। सही दाम। यक्के दाम हम कहबे करी थे जिंदगी में। हाँ। बोलो यक्के। ओकर रुपया लागी भैया, 85,000। अच्छा। ठीक। महंग लागत। का हो परवाना, ऐसा है कि जैसा भैंस देखिए उतना दाम कहवाइए ना। इतने 1,15,000 हम आपके लड़के को बताए थे, आपके लड़का बोले 90,000 तो उतने दाम लायक नहीं भैंस आपकी है। एकर महतरिया, एकरे महतरिया 2 लाख के बेचे रहेन। ये तो ओकर बच्चा हुए, अगर बच्चा है तो दूधवा दिए तो 2 लाख से नीचे हम रेट नहीं कही। सही बताओ, सही बताओ। 85 नहीं देबो, हमरे और नीचे। देखो, ये भैंस के साबुन लागत है, 50 के खलवा यार। काजर लागत है, तब इतना भैंस अगर दिवाली के जगावा काजर के ससुर जवारे में लगावत होइहैं, बताओ हमें। नहीं, नहीं, और सही बताओ। 45,000 में भैंसिया ना दिए, मेरे जनवा ले ली बहू यहाँ के। देखो, आई हाँ, देखो, आई भैया। अब बात करे कोई। तो भाई, 15,000 और रहा दीजिए। मेहररुआ 1 लाख कहतिया ना, हमें लगा था कुछ भैंसी में क्वालिटी बा है। भैंसी में क्वालिटी तो है ही है, लेकिन तोरो दाम दमवा तो रहे। कम कराओ। अच्छा सुनो, कम कराई लो। हाँ। अगर ना कम करे तो 1 लखवा लेके चल, दे दो। ठीक, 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 ठीक। अरे गाभिन जो होई ना, तो बिकाई बहुत जबरदस्त नक्चर आई। नहीं, नहीं, भैंसिया ठीक ना होत तो औरतिया आ करके ये नहीं कहती कि 1 लाख हम 1 लाख नहीं, वो राखे को अगर इच्छा है, छोड़ कर ओकर राखे की इच्छा है, लेके निकल दियो। नहीं, निकल दिया। हाँ, हाँ, चलो। अच्छा, चलो, कोई बात नहीं है, भैंस अच्छी है, पसंद हो गई है, तो 15,000 हम देकर ले जाएंगे, 1 लाख पूरा देंगे। हम 15 में नहीं देब। अरे, 1 लाख दे दे। 1 लाख बता रहे हैं। बाबू, हमने फैसला कर लिया तो 1 लाख दे। हाँ, लिखो। आपन फोन पे नंबर बताओ। हाँ, लिखो, 87073। एक मिनट। 87073। 13715। 13715। हाँ, डाल दो। भेजो। आर्यन गुप्ता? हाँ, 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 हाँ। अच्छा, भैया, 1,05,000। 5,000 रुपया तोरे अकाउंट में डिजिटल सीधा पहुँच गया भैया। हाँ। चलो भैया। 10,000 बाकी हो गया। भैया, तनिका तो हाँ, आई गया, आई गया, मैसेज आई गया भैया। आई गया? हाँ, आई गया, आई गया, आई गया। ले, आई गया। चलो, ठीक, ठीक, ठीक। ओके भैया। भैया, चलो, भैंस खोलाओ, हम लोग जाए। जाओ भैया, अब ले लो, अब हमरे लोग नोट गिनी, जो ना आए जाए बैंक में। अरे यार, बैंक में बा, अब तो तहार हइये। अरे, तो भैंसिया तो पहले हमारे कम से कम चलो, चलो, ठीक है भैया, भैया। हाँ, हाँ, ले जाओ। भैया। काका, ले जाओ। भैंसिया निकालो भाई। अब हम एक झउआ नहीं, पर ना खियाई भाग जाए। चलो ना खियाओ, अब तो हम ले जाएंगे, उसको खिलाएंगे। परवाना भैया, तुम्हें मान गए, बड़े कमाल के मनई हो यार। अरे भैया, कमाल के छोड़ो, अब हमार कमीशनवा गिनो। जा मर्दे, कमीशनवा काहे टेंशन लिए हो? हाँ। तो 15 कमीशन कह रहे हैं ना। सुनो, जैसे ही उनके लोग को चूतिया बना, ऐसे उन्हों चूतिया बनाई दियो। तू टेंशन बिल्कुल न लियो यार। हाँ। 15,000 तुहें कह रहे हैं कमीशनवा ना, हाँ। बिहान आओ 20 दिए मर्दे। क्या बात। अरे, तो हमें 4 दिन बाद दियो यार। बस तू टेंशन ना लियो, जो ससुर गाभिन भैंस ना बेच पउता है, तू तो ठाठ भैंस बेचवाए दिहो। हमार 20 वर्ष के टैलेंट में टेंशन ना लो, और भैंस रही तो बताए, बेचा दे। अब और तो हमार कमीशनवा बिहान भेज दियो फोन पे। 20,000 देब यार। हाँ, ठीक है, लेकिन हे परवाना भैया, उनके लोग के का होई? गए भैंस पानी में। भैंस पानी में। नहीं, हाँ? गए भैंस पानी में, बाप तेरी तो। सुने ना, हाँ। भैंसिया तो बेचा गए, जे खरीद के लेके गइन पानी में, हाँ। है ना? आ ये परवनऊ का सोचे रहे। हाँ, जैन हमरे हाँ, सब आदमी 15,000 कमीशन मांगे रहे, 20 दी, तो ये सोचिन कि अब्बा लाइक they दी हैं। अब यनहु गए भैंस पानी में। बढ़िया भाई, सही। अच्छा ना दिहा जाए, पैसवा ले चलो बैंक में जमा करा जाए, LIC खोलवा। भाई डंडा लेके मारा जाए। बे का करे मारे, रोज का बिहान दे, बिहान दे। हाँ, सही। इनके भैंस छटकी की पानी में गए। चलो, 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 चलो।